No, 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 no. का हो रामसूरत? का हो? का हो? बहुत मोबाइल देखा था। हाँ, वीडियो देखत ही, वीडियो। कवन वीडियो? टेंगे टेंगे वाला, टेंगे टेंगे वाला खूब चलत बा ना। अरे हाँ, हाँ। और बताओ, कैसे आया? कैसे आइन का, गोड़े कइन आइन है। गोड़े कइन? और कैसे आइन? अच्छा, गोड़े कइन आया। जाना राम प्रसाद? हाँ हो रामसूरत। काल गए रहे हैं। हाँ। एक जने के बर्थडे में। केकर हो? ए रहन एक जने के जानता, लेकिन जानता, बर्थडे करे खूब भीड़ रही, खूब भीड़ रही और लड़कवा जानता है, खूब सामान पाएस। अरे। ए गुड्डा गुड्डी, खिलौना उलौना एकदम घरा ही भरी। ओकर जानता है, तारो बर्थडे पर रही अलग ना? हाँ, आवत तो बा। कब आए तार? 17 मई के। अब की बहुत धूमधाम से तू मनावा, बहुत मजा आवत है। जाई। जानता है, जा अपने अम्मा से न कहा, और खूब धूमधाम से करही। और का? और जानता है, खूब सामान तू पउबे, तार घर ही भर जाए खिलौना से। और का, साउंड वाउंड मंगाई लेब सिवान साली ना। हाँ, हाँ। तब सही रहे ना? हमार तो बर्थडे परबे नहीं करती ना, तो हम मनाई। केस तार ना परत? जानता है? हाँ। हम 29 फरवरी के भरे, 4 साल में एक दाईं हमार आवत जरूर। तोहार 4 साल में आवत, हाँ। हमार सरवा एक साल में एक नदिया जात। हाँ, तो ऐसे कहा, हमार 29 फरवरी के भरे ना, मतलब 4 साल में एक दाईं आवत है, आराम से मनाइत बस। अच्छा। हाँ, लेकिन तार हर साल आवत ना, हर साल मना रहा है आपके। हर साल नाहीं, अब की नाहीं, या मना लेते सारे के एकदम तगड़ा मना दे। तू जा अपने अम्मा से कहा और अब की न्योता उता खूब बांटा सबके। एकदम पूरा गांव भर में बांट दे। और हमको बुलाया। तो ओकर बुलावे करब। हाँ, हाँ, जा, जा, जा भर से, ओकरे बाद तैयारी करा। हाँ। हाँ, जा। अम्मी। का हो? वो बर्थडे आवत बा, मनाई दे तू अब की। कहाँ से मनाई दे? पैसा कौड़ी देखत हवा कुल तब। अरे एक दाईं मनाई दे ना, पैसा कौड़ी त आवत जात रहत है। हाँ, कहाँ से इकट्ठा होए पैसा कौड़ी, कहाँ सर सामान आए? गरीबी यही तरह के बाटे। अरे गरीबी यही तरह के बाटे, 21 साल में आवत है। तो का सबके 4 साल में आवत का? अरे जान केहू के ना आवत, हमार तो आई, एक बार मनाई दे बस। नाही, बर्थडे उड्डे ना मनाई जाए। हाँ, बावन काम कपारे पड़ा बाटे, जवन है तो ओकर बर्थडे के पड़ी गया। हमार बर्थडे अब की मनावा, हम कुछ जानित नहीं आई। बर्थडे उड्डे ना मनी, माथा जिन खराब करा। का करे? मनाई आए। तब खाना वाना पाइबा ना? खाना ना पाइब चले, लेकिन हमार मनावा बर्थडे। हाँ, खाए खाइए नहीं, नहाए तड़के। खाना खाए खाइए नहीं, चले इनकर बर्थडे मनाई हम। तब हमार अब की मनावा ना। ना, सबके बर्थडे उड्डे ना मनी। सबके देखत आई, सबके मनाई जात बा, हमारे सबके ना मनावे मनाई जात। सबके रुपये बा, सबके बाप कमाई धइले है, तोहार बाप का कमाई धइले है? का घरे हन कमाई, पैसा रखे हैं और का? कुछ ना रखे हैं, जितना कमाई करिए उतना खाए के उड़ाए देंगे, दारू गांजा पी के उड़ाए देंगे। मन का होए? अब की मनावा चाहे जवन होए, हम कुछ जानी तो नहीं इतना हमार मनावा। हाँ, तार बाप अइहे त अपन जाने, हम जानी तो नहीं इतना। हमार दिमाग उमाग मत खा। क्या दिमाग ना खाया? ये तो का गैस रे बर्थडे मनावे की। क्यों कहेस नहीं? क्यों कहे जरूरत तो का? के कहे? बर्थडे मनाई है। खाई देखत है, वैसे ना रोजी होत बाटे, बर्थडे मनवा सा है। मार मनावा, हम कुछ जानी तो नहीं ना। अगले साल मनाई जाए बर्थडे। अगले साल न मनाई जाए, मनावे के इस साल मनावा, अगले साल और न मनाई जाए। काहे अगले साल काहे ना मनाई जाए? अगले साल पहले से व्यवस्था करा रहे तब मनाए उठे। अब इतनी जल्दी कहाँ से व्यवस्था होए? व्यवस्था ना होए, उधार लइले, अगले साल दे दू। हाँ, कैसे जाए उधार ले हम? कैसे? हाँ, तोहार बर्थडे फानत हम उधार लेबै। कब? बियाह में लेबू उधार? हाँ, बियाह में उधार लेबै तोहरे हम। बर्थडे में ना ले पावत हैं। बर्थडे उड्डे में हम पैसे उधार उधार लेबो, हम ना जाने के नहीं आते हैं। करा, हम कुछ जानी नहीं, चाहो जवन कहा। अब चाहो जवन कहा। अब तार पापा इहे, तू ही अपने पापा से कहा। हाँ, हम पूछ लेब जा। हाँ, जा। माथा खराब करे है। देखा, कई हजार कमाई के आवत है, उन्हें से कहा बर्थडे मनावे खातिर। धरे होइए तो मनाइए तोहार बर्थडे। और का, मना जाबे करे अब की। बहुत कमा धइले ही हवन। जात ही भाई, हम पापा से का बगिने मनाई तब देखू। हाँ, जो कहो, जो, जो। हाँ, जात ही। हाँ, जो। दिमाग खराब करे हम। बर्थडे मनाए दें कर। पैसा कौड़ी खाइए न कौनो रोजी। बाप देखत हऊ, जो ना घुमक्कर भा बाटे, न कामे जाए, न धंधा जाए के, और आयन बर्थडे मनावे। का जानी के अन्हे कह दिस बर्थडे मनावे के। दिमाग खराब करे हैं। दक्षिण कहीं के, बिड़िया ही नाहीं धरत बा। हे पापा, का, ई का? का हो, का हो? का कहत ही, कहत ही, हमार बर्थडे आवत, मनाई देता अबकी। ससुर नहीं, तोहार बर्थडे नहीं पूरा, ये बीड़ी पाँच काठी जाए बाहर दिन देखता है, लेकिन साला बीड़ी नहीं धरत बा। कंपनी वाला साला लोकल बीड़ी दे दे। तोहार का माजरा बा? वही कहत ही, हमार बर्थडे मनाई देता। बड्डवा ने ठेहुन ससुर एक्कौ दिन गेहूं काटे गया हा? गेहूं काटे त एक्कौ दिन आ गया। ससुर बड्डे बड्डे मचाए हा। गेहूं घामे में के काटे जाए, अबकी मनाए तब अगले दाईं से हम गेहूं काट देब के। हाँ, त मनाए देबै। का खियौबे? ठेहुन खियौबे सबके? ठेहुन का, गेहूं वही काट के दवा खियाए उठे। का दादा जी यही काटे, कहे तो चला कटवाइल भैया, तब न तोहार महतारी जाई, न तू जा, हम अकेले ससुर जाई, तू ही परेशान होई, तो बर्थडे मनाए या, नेवता जावा बाट यहू भैया, चला दोस्तन के किए बाट यहू, रिश्तेदारी बाट यहू, का खियौबा तू? तोहार अड्डे बर्थडे मनाए नहीं पाओ, हमका ससुर एक 75 रुपये ना जुहात है, तोहार बर्थडे में कितना खर्चा करबै, दारू के पैसे ही नहीं, 10 रुपये की बीड़ी ले, तो वो साला हरामी कंपनी वाला लोकल दे दे, बात एक को बीड़ी नहीं आई, एक बीड़ी बची, वो ससुर चलता ही आई नहीं। ए पापा, एक काम करा, किस्ती बर्थडे कइ दे। अरे राम, ससुर नहीं के ये समझे या किस्ती बर्थडे होत रे। तब? न पगला, ये कहा तै साले हमका डुबाई देबे, कर्जे में रही हरदम। अरे भर दे, बड्डवा हो जाए, भरा महू कमाई लिया कम ना। अच्छा चल ठीक बा, ठीक, मनाई देब, चल ठीक बा, तोर बात बा तो मनाई देबे। ए पापा, लेकिन अम्मी कहत रहिन ना, ना मनाई जाए। काहे ना मनाई जाए यार, तू तो एकलौता लड़किया बच्चा, काहे ना मनाई जाए? अपने मम्मी के जा बुलाई ला, देख ले, समझ ले हम। जाते तब बुला के लाओ, तब मनाई जाए ना। हाँ, जा, जा, बुला के लाओ, जा। ए पापा हो, ये आई गए ना। का हो, का बुलाया है? कहा तही एकर बड्डवा मनौबू? बर्थडे कहाँ से मने? कितना कमाई के धइले है या? कमाई के ना धरे, ही गाड़ी के डंडा करे, बस अलग बर्थडे मनाए, बर्थडे मनाए, हम के चल ठीक तोर मनाए देबै। कहाँ से मनैबा? मनाए ले, बहुत लड़के जानता हूँ, परेशान कइ देबा दुनिया, सबके बर्थडे मनावा जात बा, इहू के मनाई दे। तार दिमाग उमाग खराब का? दिमागवा तो नाई खराब बा। जब हाँ, दारू गांजा तोरे पिए फुर्सत मिले तब तो बर्थडे सड्डे मनी। का करी हम? जवन कमाबे तवन पी के चली आई बा। एमन बर्थडे मनी? सुन ले तू, तू हमरे दारू के ऊपर जिन चढ़ा के, एक तो बीड़ी साला आज हमका परेशान कर देबा, और दारू के ऊपर तनचऊ जिन चढ़ू। हाँ, भगवती दारू तोहार ऐसे कुल परेशान भरा है। हमरे ऊपर चढ़ जा चले, लेकिन हमरे दारू के ऊपर जिन चढ़ा करा। हाँ, दारू गांजा तोहार खाना पीना भयल है। यार, तू समझू खाना हमका जिन दिहू, चले, कौनो दिक्कत नहीं। हाँ, तो का, तू ना खाबा चले, दरुआ पिए के तो पावत, हाँ? हाँ। लइकन जा भूखे मर जाए। ओसे हमसे ना मतलब बाटे। ए पापा, तू बर्थडे करबा कि नहीं यार? तू पहले ही मारे क्या ये रुका राजू, तोहिन बिने तो मार मारा तही, तोहिन बिने तो मारा तही, तोरे माता झगड़ा कर दे तोहिन बिने। अच्छा, तब करा। का भाई? ए पापा, झगड़ा करत करत मने मुंह न पाट देता है। अरे राजू, गए हा संदीप सिंगर किहें, काल उनकरे किहें रहा उनके लड़के के बर्थडे, चाप के पूरी खियाई देन है, तो हमरे ला वही गैस बनी पोंय पोंय मचाई यही। और तबे देख के आए तो वही देख के आए, तबे तोहरे खातिर त लड़त है, तोहरे मम्मी से तबे लड़त ही। अरे पापा ओका जानता है, लेकिन का हमरे वाली की आदत है, वो ऐसे सीधे सीधे बैठता है। यस बैठी ससुर, यस बैठी। एहरी मुँह करा, एहरी। पापा, जल्दी से तू अम्मी डील कर ले, बर्थडे हमार मने के चाहिए अबकी। तब बतावा का करी हम? बर्थडे ना मनी, हमरे पैसे ना बर्थडे मनावे के। अरे कहाँ से आई? कमाए के ना धमाए के, एको रुपया कमाए के रखे ना, या कुल खाली जितना कमाबो उतना गांजा दारू पे उड़ाए देबा। चला बर्थडे मनावे, घर बेच के बर्थडे मनइबा? ओकर बर्थडे मनाउब, जात ही सारे केहू के लेहना काटब। जा, वही काटा तब मनावा, हम ना जाने। त अपन तो कटाता है ना, दूसरे के लेहना काटे जात है। अरे, अपनो काट देबई, ओकरे बाद जौन लेहनवा आपन वाला धई देब, खियावे पियावे के, जौन लेहनवा काटब, 400 रुपये का दिहाड़ी मिलत बा, ओमे 100 रुपये हम पी लेबई, बाकी 300 आपन जुगाड़ पहिले तू करत है, भगवती गाड़ू, का जनी कहाँ से हमरे करम में लिखा रहा तू। तू हुआ तो का जनी कौन हमरे करम में लिखी रहू है। जब से तू आई हो, कम होइ गया और इतना पियत रहे, इतना पियत रहे, मजा आवत है लेकिन। हाँ, चली जाब हम, ई पिया पी के उल्टे चारू ओर। तू चली जाओ, अपने लड़कियों के लिए आ जाओ, बस हमका अकेले छोड़ दियो। का हम लइका रहे हो का, का? हाँ, लाइक ना आए रे, मानत ही, चला, कौनो बात नहीं है, लेकिन हमरे दारू के ऊपर जिन गोसावा करा भैया, बस। ए पापा अम्मी, तू सह कट बैठी जिन करा, हम आप बर्थडे मनावत हूँ। चला जाना, मैं तो का पीठ पे चलब हम। तू राजू का बिचोर गुचुर गुचुर मचाया, कहा तई तोहन मीने मार मरा तई तबऊ। तू सह का आदमी क्या हो? लेहनी सहनी काट लिया का ताही में। अब पहले बर्थडे की बात करत जा। राजू, जब जैसे पैसे की व्यवस्था ना है तो कुछ तुमको जुगाड़ कराइन पड़े। करा, करा, करा। तब बतावा। का बताई? हमरे पैसे ना जाओ, कमा के लावत, मनावत चलावत। वाह, बड़ी अब तई राजू, साला का न, तोर मम्मी ने तोरे ऊपर जर से ध्यान ना देत है। दूसर लड़का आए, चू मुंह करत रहे।